तो का कहा चाहत हो? का कहा चाहत हो? घर मा घुस जाई, कौनो मामला गाँव हुए, कौनो बात हुए तो बोली ना। रात का तू हमका रोक दिहु रा, नहीं तो हम बताई, उठाई लाठी जाऊ हम, तो हम बताई कि दारू पियब का बाय और नशा का बाय। जय हो। का मतलब है वो? कौनो बातचीत करे लागो तो ऐसे कानाफूसी करे आई गयो? कान दे दिहो, ऐसे सुने शुरू कर दिहो। जाओ अपन काम करो। रात का एको जने नहीं निकले हो। यह जुन कौनो मामला सुने खत्ते बिल्कुल कान दिहा हो ऐसे। कौन बात कही होती? और रात का एको जने नहीं निकले हो। चैतराम रात का दारू पी के आया जब, चैतराम जब रात का दारू पी के आया रहा और मार ड्रामा किहे रहे, पूरे गाँव गरियावत रहे, तब एको जने घर से नहीं बहरिया जाओ। और जब एको जने बहरिया जाओ तो घर मा हिलके मारी हम, हमार नाव लुटावन है। यह करम देखो कि दारू पियत हो, तू पियो, अपने रुपए पियत हो, हमसे नहीं मतलब है, लेकिन भाई पूरे गाँव का अनसोमन ना करो, पूरे गाँव मा, पूरे गाँव मनई ना गरियाऊ। जतरा उनके दारू पिए के बाद नशा रहत है, वतरा हमरे बिना पिए वैसे 24 घंटा नशा रहत है। ये समझाए दीन हमका रात के कि न जाओ, तुम नहीं गए ना, हम नहीं बोले। हमका दुख यह के नहीं भा है कि पूरे गाँव का गरियाइन ही हुए, और ना हमका यह के दुख है कि वो पियत है दारू। हमका दुख यह के भा है कि वो रात का अपने मेहरारू मारी नहीं। लड़के बच्चन का 2 घंटा तक ठंड मा ठाड़ राखे रहे, ये नशा आए हो? हाँ? बाप मरि गा अंधेरे में, लड़का पावर हाउस बांधे है, बड़े रुपया है, बड़ा दारू पियत है। यह करम देखो है, गाँव पूरा शराबी हुन जात है। गाँव के बाहर भट्टी लगाया है, गाँव के बाहर हुआ दारू बनत ही। गाँव का 16-17 साल से लड़का से लेके और 50 साल तक और 65 साल तक बुढ़वे सब दारू पियत हैं। अरे कुछ गाँव मिट जाई, पूरा गाँव कोई अपहर एक्शन नहीं लेता। हम कही तो पूरा गाँव एक हो जाते हो, और ओकरे बाद में चल के मुहारा उनके घेर लेते हो और कहते हो शांत रहो, अगर पियो हो तो चुप्पे खाए पी लो, पहुँच जाओ। एको जने गए, एको जने अगर निकले होते हो, कहे होते हो, उनके नशा तुरंत ही उतर जात, गायब हो जात नशा उनका। बस हियाँ आई गयो, हम दुई परानी कुछ बतवाई थे, सुनो, हियाँ सुनो, जाओ हुआँ चुगली करो। यह करम दादा पूरा गाँव बर्बाद होन जात है, हाँ? दारू का हुआ है? जतने रुपया में दारू पीना, वतने में 3 दिन के सब्जी चले। सुबेरे पहर लड़कन का नाश्ता नहीं दे पाए रहे हैं। कहूँ लड़का बिस्कुट खातिर रोवत है, कहूँ बिटिया टाफी खातिर रोवत है। दारू पिए कहा? दारू पियत। अब हम तो सोच लिहन हो, तू सबे नचाओ चाहे ना नचाओ, लेकिन हम सोच लिहन है, अब बिल्कुल दिमाग में धइ लिहन है कि अब दारू पी के जो चैतराम काल से आए और लड़कन बच्चन का मेहरुअन का परेशान किहिन, तो ये जे हम बैठी हैं, ये हमका रोके तो पहले सोटा इनका सोटियाइब हम, पहले इनका सोटियाइब, ओकरा बाद वही गुस्सा में निकलब। और निकाल के चैतराम को मारी सोटा, मारी सोटा, बिल्कुल अंग भंग कइ देबे। यह करम देखो हो, हमहू रुपया कमाइत है, खेती करीत है, रुपया हमरो आवत ही, लड़को बाहर से पठवत है, लेकिन हम दारू नहीं पिया। आओ, कब्बो सुनू कि हमहू पिया है? बारे नशा, नशा कर रहे हैं लोग, नशेबाज हो रहे हैं। अरे देश का बदली, समाज का बदली, गांव कौन मेर बदली? वाह रे वाह। कुछ नहीं, सोच लिहे ना, अब आर या पार, या तो दारू वाले गांव में रहिहैं या फिर हम रहब। तोहार सबके मन होई तो साथ दिहो, बात करे चलेउ। जब तक पूरा गांव एक होई के यह पहाड़ समर्थन ना करिहो, यह का रोक ना लगइहो, एक दिन तोहरो लड़का दारू पिए लागी, एक दिन तोहरो पी और एक दिन हमरो पी। दादा, अरे का बीता होई वही मेहरारू के ऊपर, वो छोट छोट लड़कन के ऊपर, जब वो रात भर ठंड में ठाड़ रहे, बर्दाश्त भाई होत नहीं रहा। दुई चक्कर सोटा उठावा और दुई चक्कर यह जी हमरे गड़ाव देई है। ये हमका कहीं ना निकलो, ना निकलो, ना जाओ, नहीं तो हम बताई कि हम होई के। समझाए देत हम, कुल नशा 2 मिनट में उतर जात, 2 मिनट में नशा उतर जात। अब मुँह बनाए गोड़े में गिर जाते तो हमार नाव बदल देत आपन हम। लेकिन का बात है, गांव के प्रधान भी, अरे गांव के प्रधान जी के क्या पूछना है भाई, गांव के प्रधान जी भी ये पहाड़ अमल नहीं करत हैं कि जो गांव में ई भट्ठी बनत ही, ई गाँव में जौन हुआ नया नवा तैयार होत है, लगाए भट्ठी ताले के किनारे, ये पर रोक लगाऊ। हाँ। कोई नहीं सुधारे कोशिश मा है और न कोई सुधार पाई। सुधार एक्के आदमी पाई, जब अपने आप का आदमी समझाई, जब अपने आप का जागी कि हमका ई ना करे के चाहिए, काम गलत है, हम एह मेर अब ना जियब, तब्बे गाँव सुधरी। सुनो, सुनो, सुनो हो। रात का तोहू रहो चैतराम के साथे पिए मा। खीस न निकारो बिटिया, हंसो न। काल तोहू रहो पियत रहो। हैं? तू नहीं पियो है। तब काहे लड़खड़ाता आयो है? लड़खड़ाता आयो है, जैसे लागत है तोरे मिर्गी आवत। तोहार बाप हमसे कही ना कि ये कहाँ रहे, चाहे तो कह देइत, बाप बेटा में ठनी जात, लेकिन एक तरफ ठना रहा तो नहीं बोलन कुछ। लेकिन चैतराम और तू काल ही चौराहा गयो रहा, पी के आयो है। कै रुपये पियो? कै रुपये पियो? खीस निकारते ये मुँह। हक! जाओ, जाओ, जाओ भाई का, जाओ भाई का, बनाए दिहो तू, बनिगा। खूब बुढ़ापा कटे। बाप महतारी बड़ा सुख दिया हो बच्चा, जाओ दारू पियो, दारू पियो, जाओ। तब बताओ ने कै रुपये पियो रहा? 150 में। हाँ, 150 रुपये में। 150 रुपये में वो पियो कुछ। यहो कियो होइयो? हाँ, यहो तो लियो होइयो। नमकीन रही होई, हाँ, चाट वाट खाए होइयो। हाँ, बढ़िया तड़का वाली चीज तब पे चढ़ा। पूरे परिवार खातिर समोसा ले आए हो तो, पूरे परिवार खातिर खाए पिए वाला चीज ले आओ तो तोहरे मेहरुओ खुश हो जाती। और चैतराम जे रात भर मेहरू लड़कन का परेशान किहनी वो, उन्हों के लड़के परिवार खुश होती। ई नाई सोचो। आए हो तोहर सबके का बुद्धि है मारी गए। गयो, खतम होइ गयो, अब खतम होइ जइहो। पियो, खतम हो। बड़ा विकास किहो, महतारी बाप के बड़ा नाम रोशन किया। तूका सबका जौने दिन हमारी सोटा उठी, वही दिन तू सबे सुधर जइहो। या तो दारू ना रहे, या तो तू ही ना रहबो। नहीं, हम बैर का नाई डराइत है, दुश्मनी नाई डराइत है कि तू बड़े तोप सिंह होइ जइहो, खाली हमका लील ले आओ, ऐसे सुरुक ले आओ हमका। सुरुक नाई डराइत है, लेकिन बात वही कहबे जौन हमका ठीक लागी और बेकार लागी तो उन्हें खातिर हमका सोटा उठावे टाइम ना लागी, हमारा ना उठावा ना। हाँ तो जाओ सके और अपने आप में बदले के कोशिश करो। चैतराम के साथे तुमका देखी ना हम ठेका पर जात, ये ठेका ना रही और ना रही तू लोग गाँव में, एका जान लियो। सुनी हो, जब लोटा पानी लाओ, कुल्ला करी हम। हमार काल्हिन रातिन से मूड खराब है, खा पिए बना आज हम कुछ। हम पहले जाबे गाँव प्रधान से मिलबे कि भट्टी बंद करावत हो, जो नहीं बनत है, या पर रोक लगाओ प्रधान। हाँ, तुका नहीं, तुका प्रतिनिधि बनावा गा है, प्रधान बनावा गा है कि भट्टी लगवाओ। जौन देखो तो ओकर रोकाओ, जागरूक करो लोगन का। शौचालय बाद में बनवाओ, शौचालय के बाद में, शौचालय से पहले जरूरत ये है कि गाँव गाँव के जो ये नशा है, एका नशा मुक्त करो, फिर शौचालय बनवाओ, दोनों काम साथे करो। जाओ पानी लेके आओ फटाक से। भैया, तुमसे सबसे निवेदन यह है कि अगर गाँव में कोई पियत खात है, तो पियब खाब बंद करे, ओके लिए पैरवी करो, ओका समझाओ, ओका जागरूक करो। नशा वशा में कुछ है नहीं भाई, कोनो मजा नहीं है। हाँ, तो हमार बात अगर अच्छी लाग होए, लुटावन के बाद नीक लाग होए, तो लाइक करो, शेयर करो, और जे चैनल सब्सक्राइब ना किए हो, ते सब्सक्राइब करो। लुटावन फिर मिलिहैं, मुलाकात फिर होई। राम राम, प्रणाम।